एक चीज बता दी, एक चीज बता दी, अगर हमसे रच्चो अगर हो गया ना, नहीं। कहा था, ए प्रताप, प्रताप, ए प्रताप, प्रताप, ए प्रताप। कौनो दिक्कत नहीं। पूछ के बेचे रे। तोसे पूछ के बेचे रे। यार, उठा तो। वाह, वाह। खाया भैया? हाँ। बढ़िया बनी रही सब्जी। कहत ही बुआ का आज बहुत ज्यादा तकलीफ हमका ऐसा लागत है, है का? माई यार आज चली गई, यहाँ हुआँ निकासा ना है मामा कियाँ। रोकत रहे। रोके के मतलब आ ज्यादा बोलता तो वहीं उहे चीज ये ना, और मामा के बेटवो जे कटक गए कि नाही जाए द्या, जाए द्या बुआ का, जाए द्या। हम कहे, "जा भाई, अब का बताई?" न हो, वहीं मखाई गई, वहीं बोल देते ना, रिसिया आई जाए। हाँ, यही सही करा, चली गई। हमहू कहे कि भाई, अब रोकब ना, ना ये कहिए कि इनका हम चली जो उनके देखभाल के बरे, हम कहे, "जा, जा।" खाए ना हवे ना? ना, हम खाए ना, एक काम करते हैं। हाँ। अब मान ले, अब तकलीफ है, हाँ। अब वहीं लाइक चलाइन को होए, तो अब चले खोबा करे, मान लगाओ। घर छोड़ के जाऊ लाए ना, ने जौन नाकिस बा कि जौन अटे सब और इन्हन आ जइहें तो सब मरिहें, तोड़ ताड़ के तालो बंद के रहा, तबो ले लीहें सब। हाँ, इहो सही कहा था। एक काम करते हैं, बाबा को अपने फोनवा कह देते हैं। हाँ। वो आ जाते हैं, दुअरवा रहिए तो उनके रहे से इन्हन घबरात ही, समझा? उनका फोनवा कहे तबे ठीक है। हेलो, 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 अरे प्रताप बोलत ही, कहत ही, तनी बाबा से यार हमरे बात करावा, आए तो गा। हाँ, हाँ, ठीक, ठीक, जा, जा, फोन करवा। यही, यही यार, फुफ्फा के। ठीक, ठीक। जा, तहाँ फोन करिहे जइहे। हाँ, ठीक है। आइ जइहे, सही रहे। अरे, वो सबसे बढ़िया रहे यार। कम से कम ई तो रहे कि हाँ, घर आके वहाँ कुछ करे, पहले सोचिहे कि हाँ, करी कि ना करी। वही चीज, इनका कह दे कि घरे में आवत जात रहे। हाँ, नहीं तो वहाँ अकेले अपना सबको देखे पहिए तो कुछ भी कह सकत है नहीं सब। वही चीज ना। तोड़ दइहे दरवाजा, कहीं गाँव को आए हैं, अके का करबे? अरे भाई, कह दिया हमसे तो सिखा लेना देना, तो हम का कहब मैं? हैं? ऐसे तो आफत विपत वैसे रहे। और ऐसे सब दावे हेरत हाँ। अरे भाई, हम कहत ही घर इनके सब के भरोसे छोड़े लाए ना है ना। ये रहन उन्हन बता देन, बुआ छोटकई खिसियाए के रह गए यहाँ। आ खिसिया नहीं यहाँ वो, बतावा। तो सोचती नहीं यहाँ कौनो मौका पावे तो काट ली गए। हे भगवान, इतना की तेल अड़ा कह देन। आइए। हेलो, हेलो। हाँ, हेलो। हाँ, बाबा। हाँ, हाँ। कहत ही? हाँ। बाबा चला उते ही घरा। अच्छा। आज इनका प्रताप के बुआ के तकलीफ ज्यादा बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो हम कहत ही मायू हमरे चली गई यहाँ मामा किहाँ निकासा ना है। हाँ। और दुअरवा रहबे तनी भले रहे, नाही जानता है ये सब कितना उजड्डी यहाँ आए। हाँ, वो तो है, नहीं, नहीं, मेहमान हम आवत है। काहे से कि तेल गिराए देहे रही। अच्छा। हाँ, तो एक मारा अब हमका विश्वास ना इनके सबे के ऊपर, तू रहबे, दुअरवा रहबे, कम से कम दुअरवा रहबे, देखत ताकत रहबे। नहीं, नहीं, मेहमान हम आवत है, वहाँ जान ले हम रात, जान ले हम रात है। हाँ। नहीं कह सकते। हाँ, तो ठीक। हाँ, हाँ, वो तो आवा। ठीक है, ठीक है, रखा। ठीक। हाँ, तो रात तो वहाँ है। हाँ, जेकरे जे पर जान ला फिर। अरे बतावत है, हुआँ देखा, जब वहीं रहे गदेला खेते कहीं चला गए, कहाँ ढर्रा डाल दे यहाँ। हाँ? रद्दी, हाँ। मतलब जानत ही। दूसरे ही बुढ़ापा है ये। हाँ, छठिया जाते हैं जो लोग। ठीक है। आज इन्हें सही रहे, मान लेना, आधा जीव ही अटका रहे, का करता है, का ना नहीं, नहीं, भले, भले। अस्पताल ही केस बात, पता नहीं कितना देर लागे, और का? भर्ती ले, कैसे का हो, हाँ, भैया, भगवान है यहाँ, अब तो हम कहा जाने जैसे मुँहे चंदन लगावे। अब आज इतनी खुशी मिलती है। हम जान ले जीजा, हम एकदम, हम है क्या इनके हम हाथ गोड़ा तोड़ दे, एकदम टेंशन नहीं। बात नहीं। आज इतनी बड़ी खुशी मिलती है, अब हम जाए फैजाबाद सोबाद। पैसा कमी नहीं है, जब तक तू है पैसा कमी है। और रही बात दवाई के, दवाई अब एक नंबर डॉक्टर के लगे चलब करावे। यहाँ एक नंबर वाले दवाई जरूरत नहीं ना यार, वो रास्ता में बताओ चला। माई टेंशन रहते नहीं है। भले रहते। वो भी चले तो रास्ता बतावा। ना, ना जाए। लेकिन अब रास्ता तो है ही है। क्या समझे हैं यार? अरे, अरे। का समझे हैं, इनका इलाज न होए? कुछ ना समझे हैं इनका। सोने खात नवा लगवा देब हाथ में। भाई, पैसा कमी ना है ना, जब तक है यहाँ पैसा कमी ना है ना यार। बात समझे यार? सही, सही। पैसा बात करते हैं ना। पैसा कमी ना है। एका घर लूटा? लूटे नहीं ना, बेचे हैं यार। का? किडनी? जमीन बेची, का बेचे? जमीन? और का? का समझे? कौन जमीन बेचे अपन रे? बेचा के? हम ये बेचे। माई बेच दे आज। फेंक दे आज ऊपर। कौनो दिक्कत नहीं। पूछ के बेचे रे? तोसे पूछे रहे, का करबे तै? हम गाड़ी। अरे यार, उठा। ए, हाथ छोड़ दे, कह दी। हाथ छोड़ दे, कह दी, हाथ छोड़ दे। छोड़ दे। गिरा, उठाओगे ना, बताओ तो, उठा। छोड़ दे हाथ, कह दी। कहवा यार। अरे, अरे, तो अब यह आगे आती, उठाओ, ऊंचा थोड़ू। ये आराम से उठा। चला। आराम से। ये यार, अरे, अरे यार, सब मतलब आज बेचे ने, अब तोहरा उ का कहा थी दिन लौट आए। जाए ना, इनके से एक बताए कोनो मतलब नहीं। टेंशन जिन लिया तू। अपने आप से मतलब रख के तोको बता देते ही। हाँ, बस। हम जाई कौन कहीं, तोसे कौनो मतलब ना, समझ में आई? अरे, तो हम भी आना जाए को ऑब्जेक्शन लगा दे, ऐसे ना बिक जाए, वो जे लेहे वही है ना, वो ना हो के निकुरन दर्रा पड़ जाए, चना चबाए पड़ जाए। कुछ नहीं। जितना लगाओ तो दम तोरे जितना हो, पावर लगवा ले। एका ना। तो कोई ना। यार, हाँ, एका निकलवा, दूसरा हाथ लगवाओ। दूसरा लागे। कटउबे जी, अपने काट दवाए का ना। अब हमारे पास काटवावे खर्चो। हाँ। हम एका निकलवा देबे, से हम प्लास्टिक के लगवा देबे। तू हमका का जानते हैं? हाँ, इस गर्मी होई गया तोहरे पैसा का है। इनके रुपये गर्मी का जानते हैं? रुपये गर्मी नहीं ना, तो का से बताओ, तू सोच भाई पैसे नहीं ना। चाहे होगा कहीं जाऊँ हम। हाँ? हमरे पास इतना पैसा हो गया है, हम अपन घर दुआर सब बदल देते, फिर ओकरे बाद अपन मेहरारू बदल देते। नहीं ना, मेहरारू नहीं बदलेगा। मेहरारू बदलेगा, इनसे पंगा ना ले पाबे, टक्कर तू जान ले। मेहरारू ना, मनसेधू बदल दे, बात है खत्म। घर दुआर मेंटेन कर ले। नीच हो गया है, एका बोलाए ले है, ई पियत रहा, तै ना पियत रहे, अब तहूँ चौंकाई लागे। तू भैया पिया कर, ताकत आ जाए। दुख तकलीफ सब भाई हन भाई, छोटवार बतावे करा हो का ना। तकलीफ दूर हो जाएगा। देखत तो बा, सुख भोगत हाँ पुना, तू भोगा। हम इतने मजे में बाटे। हाय, बहुत सारा दर्द गायब है, सारा दर्द गायब हो गया। बताइए, मना कहत है, जवन तमाचा मुँह ना कहीं खून फेंक दे। मारे कोशिश जिन करे भाई, नहीं बिक जावे का मान के। और का, जमीन इनके नाम है, बेचे है ये यहाँ। रुपये, रुपये तो भरे हैं यहाँ दोनों जने। हाँ, कम है। पंगा जिन ले हम। पंगा ना तो का हम नंगा कई के मारब, इहो जान ले अगर हम अपने पे आ गए हम तो। जी अगर मान के रहबे, इनका देखा। हम जी अगर मिल के रहबे, तो तोहार बना काम बिगाड़ देबे का मान। हाँ, तो मिल के रहा। अरे यार, उठा तो। वाह, वाह। छोड़ दे। हाँ, छोड़ दे। गिरा, मारा, कहाँ बोला, हियाँ हो? गिर, गिरा, उठावा। छोड़ दे, कह दी। कहाँ पुनः आयन है? पूछा इनसे के आई सा? चौक, चौक। अच्छा, चला घरे। तू कम नहीं है, इन्हन के दुआरे भूल गया मैंने। ये भूल बेचवावत यह तू? हाँ? हाँ, तू आप ही बेचे यहाँ। आप ही। तो से क्या मतलब, हम चाहे जौन करी। और जो नहीं, जौन मुँह का मारब ना। चला घरे। अब तो हम राय नहीं देवे इसको देने के लिए। जा, तू रहा न दे। बेचे है तू अपन तकलीफ हो दिया उनका। तकलीफ हो गया उनका तब। हाँ। आवा। बर्बाद है। होई ये। खतम है कहानी इनका। कहानी का, ई जौन सार आए बा, ई इनका लीप दे गाढ़े को बड़े तोका बताए देते हैं, आखिर आज एका कई दिन भवा आए, खेत बेचवा दी। झगड़ा लड़ाई तक रहा ठीक है, अब पियाओ तो बना देहन इनका। हैं? बेच अबे देहन। जौन के चला ठीक है, जौन भाई, भाई झगड़ा लड़ाई, अब इनका दारू पियाओ सिखा दे यहाँ, अब इनका एकदम से ली आपन सार सब बेच के आई यहाँ, अब बहिनी बहनोई के जोन के बर्बाद कर दे, अपने जैसे न बना दे, इनका बताया। शराबी उराबी तो यह चाहबा करथन कि उनसे जुड़त बेचा, उनका काम होए, वह करत हाँ। अब हम का करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। अब बेचे यहाँ खेत, कहत तहाँ का अब दूसर लगवाऊ हथवा। अब इनके दारू पी के इतना बोतत हाँ कि हथवा निकरवा प्लास्टिक के लगवावे जात हाँ। 1500 लागत, प्लास्टर ना बनवाए पाएन, हाथ लगवावे जात हाँ, गजब, गजब। अबे बेचे यहाँ देख लिया, सब चौंक के ना मरिहैं, एकदम नाश कर देंगे। जा। नाश कराई दे, लगावा हो पा ऑब्जेक्शन। नहीं, अब ऑब्जेक्शन लगाइन दे कि माई भूल रही है, जबरदस्ती उनका लगे लिखा लेने। लिखा लेन, फिर हमका दे दीन जाए, जौन ही समावत हो, आपन बेचे हैं, हाँ। बेचे रहा, बात आपन खत्म। आधा बेच ले, चला ठीक है, लेकिन वो हमसे आधा हम आया। हाँ। अरे हाँ, वो सब वैसे यहाँ तीनों जने। अरे वो जौन कुलछनी आए बा। वो लायक होती तबो इतना ना हो। पीछे से बाटी उनका चाहत रहा है, वो तो बहुत अपने बनती रही ही। बुलाए खिया इनका शराबी राम का। चला, तू हुआ का है? अरे चला, तोहरा जैसे बीछी मार देते। अरे हम नहीं जावे। नहीं, हम गिरे रहे। तो अबहीं ना गिरबे, चला। बचाए चला। पहले तू जा तो जावे। इनके ऊपर जैसे शैतान सवार हो जाए, सुनबे ना करते इनके। आगे चला, चल आगे चला। आवा, हम आगे चलते ही, आवा। तेल ना गिराए आज। जब देख के ना चलबा, गिर जाबे करबे। आवा। पकड़े रहा। उनका का चाहत अच्छा, चला। काहे का? का दिया है, हम उखड़ जाए। आराम से। अच्छा, बैठ जा, नहीं तो पखर जाबे, तो है कौनो बैलू नहीं है एकदम। हम कहत ही, ओ कैसे जानत हा कि तू भुईं बेच के आवत हा? हमने सब बता दिया उन लोगों को भी। का बता दी हूँ, का मतलब रहा बताई? काहे कोनो चोरी करे यहाँ का? हाँ, चोरी करे यहाँ, तू और आके उल्टा सीधा काम करबे। चुप मार के बेचे रहा, हाथ महीना 15 दिन शांति से नहीं बैठ सके तू सबे। शांति कौन जरूरत है लावे जाए? हम कहा थे इतना चौंकिया के था भी। यही खुल्लम खुल्ला बेचे, क्योंकि दिन ना पड़ी है, हमको तो को बता देते हैं। हाँ, तो कुछ कह देंगे ना। आराम से। तू दोनों जने पगला है, एक जने नहीं। देखा तो तोरे पास अबे तक तकलीफ रही, इनके दवाई कराओ, पैसा नहीं रहा, पैसे के इंतजाम कर देंगे तो का समस्या पैदा हुई है। अब कितना नहीं, कितना बेचा पैसा चाहबे करी। पूरे पूरे 5 बिस्सा बेचे, 5 बिस्सा। अब का मरी गाड़ू, तो का कहे रहे 1 बिस्सा बेचे क्या? पगलिन यहाँ का रहे थे। हाँ। 1 बिस्सा में घर दुआर बनउबे, 2 बिस्सा में अपन शादी बियाह करबे। शादी बियाह? दूसर मेहरारू लोग बे। ए, काहे बियाह करबे अब? ये जे तोर नजर है। वही जहर में ना चक्की पीसे ना तो बताया तू। 1 बिस्सा में अपन प्लास्टिक हाथ लगवाबे। हाँ, प्लास्टिक के हाथ लगवावे जाती है, हाथ बुढ़ाई गई है प्लास्टिक के हाथ से। मेरे दीदी के बदले जो मोड़ा लेने पर कौन चीज से बेचन ले। नहीं, तू रह जा, तू हमका बतावा जी। हम चली जात जौने दिन ना, वही दिन तू लात मुका खाबे हियाँ। अबे जनते नहीं। हमारे पास जानती है पैसा गर्मी है। हम देखत है पसीना चुअत है, सब गर्मी तो है देखत। सबका हम वही पैसा में जानती है। गर्मी दे दे भी निपुर गई है। अच्छा, वही गंधात है, पता नहीं कैसे चौंके यहाँ कितना। का गंधा है जी? तो का सबको ना गंधाई। तोरी दीदी का हमेशा गंधाते रही, देख ले। उनका गंधाई। तो का हम बताइत है कि तू जिन चौंका करत, काहे तू चौंक ले है, एका बतावा। पीने से दर्द कम हो जाता है। हाँ, दर्द कम हो जाता, काहे चिल्लाता है यहाँ, जब हथवा पकड़ता है? और जीने में मजा आता है। दर्द कम हो जाता, काहे चिल्लाता है फिर? तो उसको वहीं पर रहने दो, छेड़ो मत। हाँ। मधुमक्खी के छत्ते में ढेला मत मारो, नहीं मक्खी काट। हाँ। हाथ गोड़ कतौ न लागे, जैसे है ऐसे परा रहा। इहे इतना पाया पैसवा और कतौ देहा का? पैसा और है। कहाँ है? सारे जी पैसा निकालो। पैसा देंगे है? पैसा दो। पैसा? आँख तो खोलते ना है, इतना चौंक ले हैं यहाँ दोनों जने बराबर। पैसे दो। पैसा देते ही। देखा तो है सब पैसा तो, ए मुलावा। पैसा ले। ए मुलावा, चला, पैसा कौड़ी ना मिले तोको सबका। अबे पैसे जानती है? ले आवा। पैसे ले। चुराए रखे आ नहीं के तू। कहाँ जेबो में रखे रे यार? खाने के मजबूर करे बगैर पैसे। कहाँ पैसे जो ले? चला। रखा पैसे से। अब ओकरे दुआरे अब जाया जी। केकरे दुआरे? हमारे दुआरे के। उनके मेरे को कह दिया। जहाँ चौंक के आवत तोका मारत रहे ना भाई, गिरा के। मारत रहे? मार के देखे, लाटा कह दिए, बेक्कू जी ने बचने पाइए, दुइये प्राणी है। पहुँची ना, पहुँची ना होइत ना, तो जौन चिल्लात रहे, लातन मुँह का गाँज देते दोनों जने मिलके। तोड़ दे एकदम, दोनों जने जान गलत जिन बोलू, एको शब्द एको शब्द। तोहसे दू जने से केहू जीते ना, जानता कि नहीं? तो बिल्कुल नहीं बोला दीदी, ये जान ले। पगलान कुकुर भूंका दोनों जने, तोहसे हम बतलाए ना पाओ। बिल्कुल नहीं बोला तू। पैसे दे दे सबका। पैसे कुछ बचाया कि नहीं, सारे बताओ। रखे हैं का तू? रखे। अभी शाम को फिर चलते हैं पीने। हाँ। शाम को चला ना, तो दवाइयाँ ले लीजिए से। अरे सुना साहब। बोला। तो एक काम की चीज बतावत ही। बोला। जौन हमरे भैया के एठी उठाई गिरवा आया है सारे का। हाँ, रिश्तेदार। एका सारे के मारे क्या तोका पता है? अबे मार दे हम। अबे तुरंत, तुरंत मार दे, गिरा दे। बताओ। अबे ना। हाँ। और टाइम भी मैं बताऊंगा। हाँ। और डंडा भी मेरा रहेगा। अबे तुरंत मार दे, तुरंत, तुरंत। मैं समय बताऊंगा तुमको कब मारना है। चलो, ठीक है, बताएगा। तू घबराया जिन। खाना खाबे? हम खा ले। चला। चल, बुला दिया। ठीक है, आराम से। इनका सब एक ना अभी अरे बर्बाद है। हाँ। कहत ही चला खा लिया, नहीं तो जब हमार पेट पिरात है, हम बर्तन वर्तन न माजब। हाँ। जा खा लिया, समय से मुंह कान यार, मूड खराब कर देहेन इन्हन। चौंक चौंक आया। अरे तो रोज ना, ना, तू ही मजबे फिर। रोज मूड खराब कर, खाना ना खाबे। चला हम जाते हैं खा ले, हाँ? खा ले, हाँ। चला। रोज मूड खराब करे हैं, खाना न खाएंगे, जा तेरी। ते मुड़ा गया। आँख जिन निपोरा ना, एक तमाचा मारब ना तो अब उल्टी जाबे। कि तो निकल ले, बस। ज्यादा रंगबाजी में ना। रंगबाजी हम जान ले, फिर देख ले। चला। चला। चौक चौक यहाँ भुईं बेचे यहाँ ना, खेतवा बेच डाइन ना माई वाला। माई वाला बेच दे? हाँ, जौन लिखाए रहेन। तो कैसे माई वाला का इनका अकेले रहन का, हम ना रहन का? तो जब माई लिख दे रही तो का रहा? माई बतावा? लिख दे रही। ई भी नगर है, सब हियाँ लिपावत है गाड़ी गोबरे ना तू। हम का लिपावत ही? और का, हिसबा तहरा हवे वहाँ? हिसबा रहा, जब माई हम हुआँ चला गए है, हाँ? तो तू हुआँ रहू तो हम हुआँ चला गए, तो माई जौन अपने खिलाफ रहबे भई, उठाए के इनका गाई लिख दी, आ सारा गहनवो दे दी। ओका लेकिन रोक लगा दी। अबे, खारिज दाखिल ना भा होए, अब जौन खारिज दाखिल होत है 30 दिन के बाद, और जौन हम चल के ऑब्जेक्शन लगा देब, इनकी ऐसी की तैसी, आवा। कहाँ गए सब, तो दिखात नहीं। अरे राम हो। आ क्यों? पिज्जा खाना बेकार है, बना नहीं, हम खाए नहीं। नहीं खाए। ना खाया? चलो चलते हैं, आज हम लोग होटल खाएंगे यार। हाँ, हाँ, होटल खाएंगे, होटल खाएंगे। चलो। कबे? कबे उठाए गिरवा? तब फिर आज यही है। हम कहते हैं, हमसे रंगबाजी नहीं, नहीं, मुंह न डाल दे बंडवा भाई। नहीं समझ लिया, हम तो ना बोल। मार रही है। अच्छा। है? रंगबाजी नहीं, रंगबाजी। एक चीज बता दी, एक चीज बता दी, अगर हमसे अच्छे अगर रहोगे ना, नहीं। आता है, ये प्रताप, प्रताप, ये प्रताप, प्रताप, ये प्रताप मारा था, ये जान ले। ए। आवा, आवा, देख, आवा, कोई। आ जा। आवा, आवा। अब हम खाना हुआ जैसे निकारी वैसे यहाँ हल्ला हो। कब आया बाबा तू? हम आए, हमारा भाई साहब। कहाँ गए? हम नंबर एक करे के रहे, चिल्लाने हम कहे ना पाए समझ। हम कहा तई रुक जा, ये बहन का हम छोड़ब ना, हमका हाथ लगा दे यहाँ। कौने बात में भाई तो हाँ, इनसी का मतलब? का बतिया भाई? हम इते बैठा रहे, आवता कहता उठाई गिरो आई गे बे, हम कहे बोले जी नहीं, मुंह में डंडा डाल दे, हमका पकड़ के मारे लागे। इनके सबे का अब आदती होई गई है, ये जान ले। ये यार। अब आदती कह दे यहाँ ये। बोलाए लीन के सही है, कहूँ देखा नहीं ना उतन तो का होत। सिर्फ तोरे जाति हम रुके बा, तो इनका तरह रंगबाजी जिन देखो का ना, कुलरी गड़ास ले रही जब आई तब ना रिश्तेदारियों में। ले। का करबे, बताई बाल डउगा इनका सबका? हाँ। अरे यार, उन्हों सब एक तो सोचे के चाही, बुढ़ापा से काहे बरे अइंठ गए हैं। ये तो जान कहा हम यहीं रहे बाथरूम में। हम हुआँ जैसे निकारी खाना हम वैसे जौन ते चिल्लाहट भए हम भागे हुआँ से। आज हमका लागत खाने नहीं बता है का? खाना की बात नहीं, ये जान ले कि अब ये जान ले हमरे गुस्सा इतनी बरत गया है। कबई हमरे जान ले जवानी भाई चाहे तुरंत कबई मारा बांध रहा है ये सब जने, ये जान ले। बाबा, जा, जा। इतना बड़ा हमका कि बम दे दे, माई घरा बारा भाई खत्म हो गया। जा, शांत रहा। जा देखा पानी पिए के लेता हुआ यार। पानी न पिए। अरे यार। पानी कहाँ है पियत है? बिट्टी का हाल है? हाँ, भले यहाँ तकलीफ बा। चला ठीक है। कहाँ चली? चला के नाम कह दी बिट्टी ठीक है। हम कहीं आया लिया जा। ना है लिया का, का बताई? केथा के दुअरवा गोहार होत के है। दिमाग खराब कर दे हैं। हम सब अस्पताल, अस्पताल गए रहे। तू सबे अन्नासा गोहार लगावत, हम तो डेराइ गए। गोहार ना, जौन बीचे से कूदत यह ना, जान लिहू, अब उनका बर्ज लिहू, जौन बोलाए हा उठाई गिर, और तोहरे भतार जौन हा, दारू पिया पिया इनका सब, अब इनका मार दउतिन। मार नहीं तो का सब नहीं। बोलू जिन हमारे जैसे भाग के चला गए दोनों जने, और नहीं तो भाई आज उनका जौन एक का हाथ टूट रहा, एक वो तोड़ देई। चिल्लात मुला तुहिन सबे रहा, उनका वजह आज बाबा है ना हमरे। हाँ? का तू सब चिल्लाता, पेट में पिरात है। खाना ना खाए रहा तू भाग। खाना का खाई, वो जैसे जौन निकाल के लावत यहाँ वैसे इनका आयन जैसे बाबा वैसे इनका जौन अथी उठाए गिरवा आए बा। अच्छा, चला, तुम घेर के जा, जा, हम बोलू जिन, देखू ना आए। हम देखी थे, जब आवा थी, तुहिन सबे गिरा के मारत रहा था, अब ना देखे तो आखिर धूप डावत रहा। अबे खेत बेचवाए बाटू ना, हैं? 5 बस्सा खेत बेचे यहाँ। चुप रहते, हम कहते चिल्ला जिन भाई। पेट में भी दर्द तो चिल्ला ही चिल्ला ला। निकल ले, ले जा। हट जा तू। ये रोज पेट पीड़ा। हाँ, तो तू जा, चली जा हियाँ से। बहुत कलही मेहरत। ना तो भाई, कहा तो तकलीफ हो तो एक काम कर, बुला दे एम्बुलेंस। अब और का करे? हाँ, पेट में पिरात है, जाई जोन करा। एक काम करा, जानता, सबको लिया जा, कहत ही। वो नाती, रच चार चाटी अद्दा लागी, दाई देत बताई हमका। जा तू सब अब। अबे? ना, चार चाटी दाई दे, ये बाबू का मारा जोन देखा जाए। ए भैया, एम्बुलेंस के फोन कर दे, का है भाई, ज्यादा तकलीफ हो, ऐसी अच्छा है, घंटा 2 घंटा पहले ले चले, भर्ती कर दे, वो ज्यादा बढ़िया रहे। हाँ, समझा? जा, तैयार हो जा, तो झोरम कपड़ा उपड़ा भर लेता हूँ। चला, पहले से चला, चले। जी, जी सर। चौबेपुर। हाँ, टंडवा ब्लॉक। सामुदायिक, हाँ, वही है, क्या बोलते हैं, किशुनगंज। हाँ, हाँ, किशुनगंज, हाँ। सामुदायिक स्वास्थ्य केंद्र यही है। हाँ। नहीं, बुआ है हमारी। अरे, हम बताओ थे। हेलो, हाँ, हाँ, यही चौबेपुर में, प्राइमरी स्कूल के पास, हाँ, वही रोड पे खड़ी कर देना। हाँ, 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 ठीक भैया, ठीक। कितने टाइम में? अच्छा, नहीं, नहीं, बहुत ज्यादा नहीं है तकलीफ, लेकिन तो भी तकलीफ है, अब हॉस्पिटल पहुंचाना ही है। हाँ, पहली डिलीवरी है। हाँ, ठीक, ठीक है, ठीक है। हाँ, वहाँ खड़े कर देंगे, हम वहाँ कैसे भी लेके आ जाएंगे। ठीक, ठीक भैया। कहत है 20-25 मिनट में आई जाओ। ज्यादा समय कहाँ, इतनी देर हो गई? हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। कहत ही, तीनों जने जा, बाकी जे देखाए पर जा ले माँ का नहीं इनका। केहू से बोला जिन, अकेल पइहें मार मूर देंगे, का मतलब निकरे? हम आयु ना, ना, हम आई यहीं संझा तक आवे, ना, उसे फोन कर दे, उसे चली हैं, डायरेक्ट अस्पताल के माँ। चला ठीक है, फिर लिया गया, हम कुछ बोलम ना। जे सोई हमका हाल खबर एक जने आज देत रहे आई। ना ही हम देखा पठाई देब इनका हम पहुँचाई के। ठीक है। चल, चल आओ, चल देख लीन जाए। आवा। चलो। केहू न केहू बुलावे के पड़े यार। कहत ही। हाँ? केका बुलाउबे? अरे फोन करब, केहू न केहू देखा जाए। बुला ले, लेकिन फोनवा पे जौन एक चीज पूछेन, पहली डिलीवरी या। हाँ। हमसे मान ला ना रहा, पूछिहैं, कहो, इतना उमर होई गई, कैसे पहली बताओ, तहाँ झूठ तो ना बोलता, का बताओ? अरे यार, का हुआं बतावे के है, और कौनो उहे नहीं तो का, चला, आवा। चला। आवा, बैठा जाए, आई जइहें, वहीं चला जाए। कहाँ? कहाँ तक चलबे इस तरह? अरे यार, हुआं सड़किया तक वहीं गड़िया वहीं खड़ी होए ना। चल। अरे सरकार, हियाँ तक ना आई है, वो तो घरे तक आवत है। घरे तक आवत है, जगहिया चाही ना, रस्तवा, कहाँ आ पाए एम्बुलेंस? हम तो कहे घरे तक आई। अरे ठीक आ, का करबे आप? चला। भगवान सब अच्छा करें, बस ये कहब।